बैठा, हम देखत रह जैती। का रे कलुआ, तोका अपन जिंदगी प्यारी नाही है का? पहिले नंबर त हमसे उंगली हटाए के और बहुत कायदे में बात करो, हम बताए दे रहे हैं। अरे ताली एक हाथ से थोड़ी नाई बाजत है, जब दुनहु हाथ लगत है तबे ताली बाजत है। अरे मतलब नजर हम मिलाइत है इनसे और दांत तो इनहू चिंगोरत ही आपन। का रे फुलगेनवा, ई बात सही है रे, जवन कलुआ बोलत है? अरे नाही बप्पा। अरे फुलगेना, माने तू काहे झूठ बोलत बाटू हो अपना बच्चे बिना? अरे I love you to, तोहू तो बोले रहू हमके। अरे नाही नाही बप्पा, ई कलुआ झूठ बोलत है। अच्छा अच्छा, हम झूठ बोलत है? अगर हम झूठ बोलत है तो खा अपने माई बाबू के कसम, खा के दिखावा तू। अरे बप्पा, ऊ ऊ। अरे का ऊ ऊ? अरे जौन बात है बताओ, काहे बोलिया नाही निकलत है? अरे बप्पा, ऊ, अरे हम मजबूरी में कहे रहने का I love you to, हम जानबूझ के नाही कहे रहन। अरे हमका तई ई बताओ, ऐसन कवन मजबूरी रहन जौन तई ई कलुआ के I love you to बोल दिहे? बताओ हमहू के, हमहू त जानी कौन मजबूरी रहन तोर। देखा बप्पा, बात कुछ ऐसन है। पहले नंबर तो इन हमसे कहन I love you, तो हम इनसे कहन, हम कहन चप्पलवा हमार देखत बाटे, तो इन हमसे कहत बाटेन अगर एक बाप के औलाद होबू तो I love you to बोलबू। तो हम कहन कि हम एक बाप के औलाद हबे की ही, तो हमहू बोल दिहन I love you to. तो एमर हमार कौन कसूर बाटे बड़के बप्पा? बप्पा, हम ऐसे नाही कहे रहन इनका I love you to, हमके बहुत मजबूरी रहन तबे हमके कहे के पड़ा। का बे कलुआ, तै हमका एक बात ई बताओ, तै ऐसे केहू से जबरी I love you to बोलवाउबे? अरे नाय, अरे हमार कहे के मतलब है जब इन बोलेन हमके तब इनहू के गलतिया है ना, हमरे गलतिया कुल थोड़ी नाही है। का रे फुलगेनवा, तै एक बात हमके ई बताओ, तै ई नहरिया पे कलुआ के सथवा आखिर तै करत का बाटे तै? ई बताओ हमके तो। अरे बप्पा, बड़की अम्मा हमसे मंगाए रहिन कोहड़ा, तो वही कोहड़ा ले आए रहे खेतवा में, तो बहुत ठंडा ठंडा हवा लगत रहा, तो हम सोचे तनिक बैठ के हवा ले ली, तब चली। वैसे पे घरे तो बहुत गरमत बाटे, गर्मी में घरे बैठे बैठे एकदम हलाल हो जात रहन। हम सोचे तनिक यही नदीवा के किनारे ठंडा ठंडा हवा लगत बाटे, हवा पानी ले ली, तब चली घरे। तोहार दिमाग एकदम से खराब होइ गया है और कुछ ना, खाली दुपहरिया भर लुक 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 लुक, सुबेरे संझा इधर उधर खाली नचबो खेते खेते और बाकी कोनो काम धंधा नाही है। चलो घर। ई सार हमें लगत है हमरे ऊपर शक कइके कहत है का? वैसे तो भैया एक बात माने के पड़ी, आजकल के जौन लड़कियन बाटिन, कोनो लौंडन से कम थोड़ी नाय बाटिन। अरे चुप रहता राजू, तू तो और आइया काँटे पे नमक छिड़के। अरे ये गोल्ड मेडल लावे के बात थोड़ी नाई होत बाटे, उल्टा सीधा बोलत बाटे, यही में लगत बाटे और लफड़ा करवाउबा का? अरे भैया, ई छिछोरन सारन के तो एक्के इलाज है। अरे काव? इनके लोग के बस एक्के काम करे, बढ़िया बढ़िया खूब पकवान खिलाए दे, तेलहा मसलहा वाला अनीर पनीर, समोसा ब्रेड पकौड़ा खूब खियाए दे इनके सबे के हचक के, और शौचालय में मार दे ताला। अरे भैया, यहू से आसान मौत मारे इनके लोग के, धारा 302 न लग पाए। इनके लोग के बहुत खूबसूरत लड़की के नंबर दे दे और चक्कर उक्कर एक महीना तक खूब चलावें, ओकरे बाद इनके सबे के बिना मोबाइल के एक कमरा में बंद कर दे। देख लियो भैया, फिर इन लोग ना अपने तड़प तड़प मर जइहैं। एक महीना जब बात न कर पइहैं ना, तो जहाँ ले इनकर सबे के कार निर्गत होई, इन्हीं लोग समझ पइहैं। अच्छा भैया, हमके एक बात ई बताओ, अगर लड़कियन के मारे के होई तो कौन सा जुगाड़ है? इनकर लोग के मारे के बस एक्के जुगाड़ है, इनके सबे के दे दे मेकअप वाला खूब सामान, खूब बढ़िया से मेकअप वेकअप खूब कर ले और ले जाए एक अंधेरा कमरा में बंद कर दे, और जेमन शीशा उषा नाही रहे, ये जान ले सबे चेहरवा आपन जब तक न देख पइहैं ना, तब तक वही में खुदे छपटिया के मर जइहैं आपन चेहरवा देखे बिना। तू तो यार सुखे, देखे में एकदम पगलेट जनात हो, लेकिन यार कभों कभों बात बहुत मौके वाला कह लेत हो यार। तू शीशा वाला बात करा तो हमरे के कहानी याद आई हुआ। बहुत पहले जब शीशा नाही होत रहा, तो ये जान लो कि एक बूढ़ी औरत रहत रही, ओकर बेटवा और ओकर मेहरारू तीन मिला रहत रहे। फिर ओकर लड़का एक बार गवा के जंगले में लकड़ी तोड़े। अब वो लकड़ी तोड़त रहा, ओका मिल गवा वहीं जंगले में के शीशा। अब शीशवा में जब ऊ ओका बिरावे, तो शीशवा में ओकर चेहरवा दिखाए, तो ऐसे लगे ओके कि उहों के केहू बिरावत बाटे। जब शीशवा में ऊ दांत आपन फाड़े, तो शीशवा में ओकर चेहरवा उहे दिखाए, तो उहुम दतवा फाड़े। ऊ सरवा जान लियो आपन चेहरवा देख के बहुत ज्यादा आश्चर्यचकित होइ गवा। कहत कि आखिर शीशवा में बाटे कौन बाटे जौन हमके बिरावत बा? तब ऊ सोचस, अच्छा एक काम करी, शीशवा लेके चली अपने घरे और सबके हम दिखाई। अच्छा ऊ शीशा लेके आए अपने घरे। तब ऊ शीशवा घरे लियाएस अपने, तो सबसे पहले देखाएस अपने मेहरारू के। कहस, हे देखा हो, शीशवा में बहुत अजीब किस्म के आदमी बाटे, कभू दांत फाड़त है, कभू जीभ देखावत है। यही जान लो कि जब उनकर मेहरारू शीशा देखिन, तब उनकर बहुत ज्यादा खून खौल गए। कहतिन, अच्छा, यही है कलमुही। तब जान लो कि बहुत तेज गुस्सानिन। फिर ले गइन अपने सासू माँ के पास, उनके दिखाइन, कहतिन, ए अम्मा, देखो यही है कलमुही, जौन इनके भरमाए ही, यही है कलमुही। तब उनकर अम्मा जब शीशवा देखिन, तब कहेन कि ए भइया, टेंशन न लो, ई जौन कलमुही इनके सतावत बाटिन, ई बुढ़ाई गई बाटिन, बहुत जल्दिए टपक जइहैं। तोहार तो जोक बहुत बढ़िया रहा यार सुखे, लेकिन ये बात कुछ औरे चलत है और तू जोक सुनावत बाटा, हमार खोपड़ी खराब कर देत बाटा यार तू। हमार तो यही जियरा कहत है कि तोहार मारी खोपड़िए फाट जाए। अरे साला, हमके तो लगत है हम बात बात में कुछ ज्यादा तो नाहीं बोल दिहन, ये बात कुछ औरे चलत है और हम मारत है जोक। ए फुलगेनवा, चल, चल घरे। अरे ए भइया, एक बात हम बताएं, देखो अगर कहो तो हम बताएं, बात कड़वी है पर सच है। बताओ भइया, तोहरो हम बात सुन ली। देखो भइया, आदमी दूसरी मेहरारू तब ढूंढत हैं जब पहली छोड़ के उनके चली जाए, और आजकल के जौन लड़कियन बाटिन, पहला बॉयफ्रेंड तब छोड़त हैं जब तक दूसरे की व्यवस्था न होइ जाए। अरे तोहार बात हम कुछ समझन नाही। अरे हमार बात तो समझे के लिए खोपड़ी चाही, और उ त तोहरे पास है नाही। अब का बताई हम? अरे जवन बात है वही बताओ, और का बतइबो? अरे चल, चल फुलगेनवा, ई कालीवा के चक्कर में मत पड़े। अरे राई नहीं जीरा हूँ मैं, राई नहीं जीरा हूँ मैं, जैसे भी हूँ थोड़ा सरफिरा हूँ मैं। भले ही शकल हमारा थोड़ा करिया है, लेकिन अपने माँ बाप के लिए कोहिनूर हीरा हूँ मैं। अरे बस कुछ नाही, बस यही सब ई कलुआ बतिया बोलत है ना, एकरे बतिया से हम पिघल जाइत है, और कोनो बात नाही है ऐसन। खूबसूरती और पैसा इंसान के घमंडी बनाइ देत है। भगवान के कृपा से हमारे पास ई दुनहु नाही है। और रही बात खूबसूरती का, जिंदगी खूबसूरती से नाही कटत है, दाल रोटी से कटत है। जिंदगी जान लेव कि कितना खूबसूरत है, अगर जेब में पैसा कौड़ी नाही है तो आदमी पानी नाही, चाय है। ए फुलगेनवा, चल, चल, अब हमार दिमाग माइंड ऑफ कंट्रोल होत है। अरे एकर का मतलब होत है भइया? हम तोहार अंग्रेजी कुछ समझेन नाही। अरे हमार दिमाग खराब होत है, एकर मतलब है। अरे तोहार दिमाग खराब होत है तो एमा हम का करी? अरे हम त आउट ऑफ कंट्रोल के मतलब बताई था तोहके। अरे कल्लू यार, तू तो सही कहत रहा यार बतिया कि फुलगेनवा के पापा कोनो अमरीश पुरी से कम नाही है। का रे कलुआ, ते हमके अमरीश पुरी कहत रहे? अरे नाही, बिल्कुल नाही, हम तो तोहके प्रेम चोपड़ा कहत रहे। तोहे तो हम सरऊ देख लेब अच्छी तरीके से। अरे हम तो बैठे हैं, यहीं बैठे हैं, कहीं भागेंगे नहीं, जैसे मर्जी वैसे देख लियो, हम सब में माहिर हैं। तोहार तो सकलिया सरऊ भगवान जैसे बनाए, बहुत सही बनाए हैं। हमके तो लगत है अगर तोहार सकलिया तनिक सही बनाए होते, गोरा वोरा बनाए होते ना, तू पता नहीं का कर डलतू। सकल तो तोहार सरऊ एकदम तावा की तरह है, काला काला। अरे तावा काला है तो क्या हुआ? अरे रोटी तो देत है। अरे वही तौना क रोटिया तुहू तो खात हो। अब हमके तै ई बताओ, बैठ के टुकुर टुकुर देखत का हो? चल घरे। बहुत खड़ूस है यार ई तो। ए कल्लू, ई फुलगेनवा के बाप के इतना हम खड़ूस नाही समझत रहन। हम तो कही थी सरवा न रतिया रतिया जात है चौराहा पर रामायण देखे। जब ई रामायण देख के आवे लगी तो हम दुनहु लोग चली आपन आपन मुहना बांधे रही। रतिया में सारे के वहीं डगरिया में का खूब लोटाई लोटाई मारा जाए। अरे छोड़ो यार सुखे काका, तुहू जौन जौन बात बतियात बाटा, अब वही के नैया अगर हमहू करे लगब तो हमरे और ओकरे में इज्जत का रह जाए, फर्क का रह जाए हमरे ओकरे में? अरे तब का चाहत हो भइया कल्लू तू त? माने उ सार अगर एक चाटा मारे तोके तो एको गाल लगाए देबो ओकरे ओरी? अरे नाही, तुरंत बंदूक निकाल देब। अरे यार सुखे काका, बात तनिक समझे के कोशिश करो यार। अरे थोड़ा अस्थाई हो जाओ, काहे इतना भड़के हो? यही जान लियो सुखे काका, अरे उससे प्यार था इसीलिए हमने जाने दिया। अगर हमें जिद होती ना तो जान लियो आज वो हमारे घर बर्तन मांज रही होती। अरे भइया कल्लू, यही बतिया ते एक बार फुलगेनवो कहत रही, कहत रही कि प्यार था इसीलिए उसे हमने जाने दिया, वरना 376 धारा लगा के उसे जेल के अंदर डलवा देती। अरे जाओ सुखे काका, तोहरे जैसन अगर आदमी होए ना तो दुश्मन के कोनो जरूरते नाही है। अब हमरे साथ मजाक बहुत हुई गया है, अब आज हम मजाक के हकीकत में बदल देब। अरे बे कलुआ, ई का करे जात हो यार तै? अब आज हम अपने मजाक के हकीकत में बदल लेब। अरे भइया, अरे आओ, आओ, अरे कलुआ भइया है नदीवा में कूद पड़ा हो। अरे आवा भइया, अरे केहू सुनत है हमार बतिया? अरे आवा हो भइया, जल्दी आवा। अरे जाओ फुलगेना, एक ठे दुलरुआ पूत हमरे लइ बीतू तू त। अरे हमके तो लगत है वैसे देखे से काम नाही चली हो। अरे कूदा हो सुखे तू त। अरे बनवारी भइया, अगर हमरे राजू पौड़े आवत होत, हम तोहें बोलाइत, हम तो पहिले कूद जाइत। अरे ये दखिनहा, अरे आपन सड़िया निकाला हो, तोहर सड़िया निकाल के फेंकी कम से कम। अरे जाओ बड़े जने, कैसन कैसन बात करत बाटे? अरे कलुआ के ये होब जाब लगा है और तू तो अपने इज्जत के डरात बाटू। अरे जाओ बड़े जने, ऐसन बात करे के चाही तोहें? अरे रुका भइया, ई कलुआ ऐसे नाही निकल पाई हो, जात बाटी रस्सी लियाउब तब निकाली जाए एके।